अरे बाप रे बाप, अरे दादा, ई केतना सेब फरा है रे मोरी मैया। भैया बहिनी लोग, खुशी के मारा ना बौराई जाब रे दादा। अरे खाई जहर मरी जाब हे लाला मुनिया के अम्मा। अरे खाई जहर मरी जाब हे लाला मुनिया के अम्मा। तू चली जाबू नैहरवा, अरे तू चली जाबू नैहरवा, हम चला जाबै ससुरार हे लाला मुनिया के अम्मा। अरे मर्दवा सामी, एका तूरी हम कैसे? अरे मोरे बप्पा रे बप्पा, हाय रे दादा। हम तूर ले जाब ना तो हमरे चली साल भर। यार का करी, लाज तो है बहुत बड़ा चीज हाथे, लेकिन एका तूरी तो कैसे तूरी? मम्मी बोलिहैं, बड़की अम्मा का जोगर कैसे सनेसा दे पाई थी, तो नहीं का अब्बे तुरौती। अरे बाप रे बाप, ई तो कलुआ हुआ है। अरे दादा, अब का करी? अरे कलुआ, यहाँ तै काव करत बाटी रे? अरे बड़की अम्मा, का बताई, हमार पेट झरत रहा तबे लंगे आए रहन। का बताई भैया बहिनी लोग, अगर ई कहत कि बड़की अम्मा चलो सेब तूरा जात, तो का दू चार फटकार दे, तो ओकरे बाद कही तथा चल तै लड़िका के जात होस, कहत है तूरे तो चल तूर दी दू चार ठू। बड़की अम्मा आई खम्मा हड़काई ली, नाई कहती चलो तूरा जाए। का भाई कलुआ, काहे त मुँहा लटका है, कुछ कहत है? नाई बड़की अम्मा, ये कहत रहन कि अम्मा सेब खवाई देती हूँ। देख कलुआ, ई दूसरे के होए, अब जे देख पाई ना, ते जानत है, तहुक बान्हि के मारी, हमहुक बान्हि के मारी। जाने ई मंगरुआ के हुए, जानो सेब एक पेड़। अरे नाही बड़की अम्मा, तू तो जानी न पायू। ई से बोल पेड़वा ना लथियरू का हुआ है। अब इनके क्यों हइये नाही बाटे, जेई पावत है, तेई तूरत है। ई बताओ, तोका खाए का है सेबवा? हाँ बड़की अम्मा, खाए तो हइये है। तो एक काम कर, जा ऊपरा देख, बड्डी बड्डी पाक पाक है, तो जा सीढ़ी ले आओ और लगाए के तूरा जाए। ठीक है बड़की अम्मा, जाइत है, हम जाइत है। का करी भैया बहिनी लोग, कलुआ तो गवा सीढ़ी लावे, अब हम यहीं चुपाई मार के पलथी मार के बैठी। आई जरा जाए आग लागत, बुढ़ऊ से कहन ना कि लइके जाओ चक्की पर से पिसवाए लाओ, अब की दकाई कहाँ से पिसवा के लेके आए ना, कुल रोटी जरी जात है। राम दे बताए थे हमारी खाना पानी बनवत बनवत ही आधा तिसरी हम होई गए। ए कलुआ, कलुआ रे, देखत हो भैया बहिनी लोग, सलोनिया कब का स्कूले गई है, अई एका भगवती माई लइका चली जाए, आई बाई, आई बाई के रहा। अब आज 15 दिन का दिन मराई गए, स्कूले जाए के नाम नहीं लियत है। अरे तो आई जाए घरे, आज हम एने खाना दिया बनाई, और जवन मार मारा बना किया नहीं का जनिया, एने छठी के दूध जना याद दिलाई दिहन, तो हमहू असी फलाने के बिटिया नहीं। मम्मी खाना दे दियो। ई का रे, स्कूल में तो नहीं खाए? मम्मी, स्कूल में रोज खिचड़ी बनत है, पनिहा पनिहा, हमसे नाई खाई जात, हम नाई खाबे। हाँ, और का बोलत है, वैसे सोयाबीन वोयाबीन, आलू आलू कुल ऊपर है पौड़त है, नीक उग नाई बनत है खाना, रोज खिचड़िए बनत है मम्मी, हम नाई खाबे। ई बताओ, कल्लू स्कूले गए है कि नाई गए है? नाई मम्मी, कल्लू स्कूल नाई गए है। कल्लू ई पटवारी के बगिया में गए रहा, लच्छीदानी खेलत रहे, हम देखे ना। अच्छा, तब आई जाए आज, आई जाए, इनके ना हम मार के बारह मंडवा फोड़ारन तो यहीं का जनी है। जा थरिया लेके आओ, जा, जा भीतर से थरिया लेके आओ, और तोका खाना दे, खा ले स्कूल जा। काऊ दई कसिउ का मनायु हो, बोला मानत नाही। काऊ दई कसिउ का मनायु हो, बोला मानत नाही। लड्डू मिठाई उनके मनहु ना भावई, लड्डू मिठाई उनके मनहु ना भावई। कहाँ पायु भांग यउ धतूर हो, भोला मानत नाही। कहाँ चला गई कलुआ, हमरे समझ में नाई आवत है। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, क्या होगा, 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 मेरा सोचना था। आई गया, अरे तब कई गवा भी है लाया है। अरे भागो बड़की अम्मा, भागो, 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 ना तो कोरिया लाग जाई तोरे मुड़वा में। अरे बड़की अम्मा, पकड़ो, पकड़ो, ना तो गिरा। अरे कलुआ, हम झोरी थे, तो जल्दी जल्दी बीन ले, कुल बटोर ले। अरे बड़की अम्मा, झोरे रहो, झोरे रहो, झोरे रहो बड़की अम्मा, एक तसला बटोरब हम। अरे ललका जिज्जी, गजोधर बाबा का सेबवा पूरा बड़की जिज्जी झोरे डारत ही। बटोर कलुआ, बटोर। अरे बड़की अम्मा, एक डलिया सेब होई गा है। अब रहइ दो बड़की अम्मा, बिहान झोरो। ठीक है, लेकिन एक बात ही जान लियो कल्लू, केहू के बतायो ना, अब ना ललकी भतार काटी के बतायो। अरे बड़की अम्मा, हम अपने मम्मी तो बताइब ना, ललका काकी कौन बात करत है? देखत है दक्षिणहिया, देखत है, कहूँ हमरे सब कौनो केहू के मुरई पियाज अगर ताड़ा जात है तो बड़की जिज्जी के बतावा जात है, और बड़की जिज्जी देखत है अकेले अकेले के झोरे लियत है, हमरे पयोक नाई देख कहती। हाँ या ललका जिज्जी, बड़की जिज्जी सरगवा सोख कई ढारे, कहावो केहू के बतावे ना। देखत है दक्षिणहिया, पुरबहा के पियाज बैठावा रहा, और बड़की जिज्जी खरती हम एक तसला पियाज संझक उखरवाए दिहन हर राती महिया, 12-1 बजे रात कहिया। और देख, आज बड़की जिज्जी अगर सेब केहू महिया पा हई, ठीक है, तो काव कहथिन, ललका के ना दिहे, दक्षिणहा के ना बताए, चोरी चोरी खात ही। अरे ललका जिज्जी चिंता ना करो, कलुआ हमरे बाटे लेके जाई घरा ना, तो हम पहुँच चार ठो दे दिया। रहौ, रहौ बच्चा, परा हयो तू मोटका जिज्जी के पाले। तुहें दसौ दिन मा ना झोर के खतम कई दिहन ना, तो हमरो नाव मोटका देबी नाई। अरे बड़की अम्मा, मम्मी। अरे चुप रे, केकर नाव लिया थे? ललकी दखिनहिया के नाव न लिहे। नाई, नाई, सुनो, सुनो, हे बड़की जिज्जी, सुनो। सुनो, तू खूब अकेला अकेला खाए जानती है, नहीं? अरे नाही हे ललका दखिनहा, तोहरे दोनों जनी रिसियाई गयू ना। अरे तोहरे दोनों जनी जब चार बरवा लहरात आवत रह्यू ना, तबे हम जानी गए ललका दखिनहा हुआ आवत है। अरे इतना तो मजाक करत रहेन हम। का कही भैया लोग, भतार काटिन खान कहाँ सूंघत सूंघत आज पहुँच गई। अरे बड़की जिज्जी, हम तो जानी ना तू सहिए कहती है। माने परी बिना ललका दखिनहा के जिज्जी के पानी नाहीं सरकत है। बहुत पक्की मित्रता है हमरे दुइनो तीनों जनी मरे।